हाय राम, केतना लाल लाल टमाटर फरा बा दखिनहवा के खेतवा में। यक्को जो टमाटर ही दइ दिया पिचासिनिया, अउ पूरा लदा बा टमाटर, टमाटर से। बाप रे बाप, यक्को नाई देती कि हलो जिज्जी, खाई लियो। आए हलो, सोचे कि तोहरे बारे में, बेचारी जिज्जी के बारे में। जिज्जी वैसे जाथी दुबराए, हैं? अउ कौनो नाई सोचत ही। अरे, एनरे सहेली हुए कि दुश्मन हुए? हम तो सहेली से बढ़ के मानत रहे, नाई जानेन कि एकरे खेतवा में एतना लदा बाय। उ तो ना बतौती सिलवा, तो नाई जान पौतिन कि एतना टमाटर फरा बाय। बाप रे बाप। चलो भर ली झुअरा में अउ चुपाई मार के निकर ली यहाँ से। आवे से पहिले दखिनहवा के मिले कहियो तब बड़का बेइज्जत करब उन्हें कि बताओ, हमरे घरे कोहड़वा फरत रहा, हमरे घरा फुलवा फरत रहा, हमरे घरा लौकिया फरत रहा, तो हम तो दियत रहेन। आ इनके घरा लदा है टमटरवा खेतवा में, तो तू काहे नाई दियत हू? मिले पहिले तब बताइत हौ उन्हें, मिले। ई दखिनहवा बड़ी महीन निकर गई। कान कहिया से एतना महीन निकर गई? अरे बुढ़िया के पानी पाई बुढ़िया के अपने, जैसे बुढ़िया महीन ही पिचासिन ही खटकिनिया, वैसे इहो पिचासिनिया निकरत जाथी। काउ बताई हम, पड़ जाथिन सहेली ना बतौतन, कुल भर लइ जातन तूर के एक एक दिन। अउ लाल होइ गा है, फुटै लाग बाटै। अब बताओ, खराब होइ जाई, सर जाई, फूक जाई, लेकिन ई दी नाई यक्को टमाटर कि लियो जिज्जी खाइ लो तनी, तुहू मोटाई जाओ, देहे आगे होइ जाओ। कहूँ नाई, कुछु नाई केहू सोचाल हमरे बारे में, हमहू नाई सोचब अब। अब देख लिए हैं, कहूँ कौनो चीज तिनकवा उठाई नाई दियबै, देखिए चाहे। उहे गोड़ धरित है, उहे जिज्जी नमस्ते, और जिज्जी का हाल चाल, ई कुल तो पूछिहैं, ई नाई कहिहैं ला तनी दइ दे खाए पिए वाला सामान जिज्जी, तनी मोटाई जाए, तनी अपने देखभाल कइ लिया शरीरी का। एक तो दहिजरा कुछ सखवा कचवाए रहत है, आई कौन मेर निकर गई हम जान नाई पाएन दादा। कहत रही, हुआई दे जिज्जी, हुआई दिया। खेतवा में हुआ दे टमटरा सबसे पहिले तोहरे घरे लाई दिया बे। आ देखो गजि गए, लेकिन एक्को किलो नाई कहियो भेजवाइस। हिम बोलत बोलत हमार गटई बैठ गए हैं। ई नाई किलो दइ दी। देखत हो, दुइये चार हुई कि ना पका हुआ है, और तो कुल पाक गए, फूटे लाग। और अपनहू घर महीन की नाई लइ जाती, लइ जात हुई दुई परानी केतना खइहैं, लेकिन पिचसनिया के दी नाई। आवे अब की कौनो चीज मांगे आवे, ना डंडा लइके भगाए, आवे गोड़ धरे। कहिए, "जिज्जी, पा लागी जिज्जी, गोड़ धरी तो जिज्जी।" आवे गोड़वा से कचर दी दखिनहवा के, आवे मिले में कब्बो। हाय राम रे राम, आज हमार देख के अखिया उज्जर होइ गए। नाई अउतेन अगर जो चुप्पे झोरा लइके, तो देख नाई पौतेन बहिनी। ई मीठ मीठ सिर्फ हमें बोल बोल ना अपने झांसा में फंसाए रहली। और हमरे कौनो चीजिया होला तुरंते लइ जाए के दीत है। हमरे सबके अंदर ई कुल आदत नाई बाटे, बताओ। उहे गत इहे कहा है ना कि केहू के नाई बारे में सोचे के चाही। मनई एतना हरामी होइ जाथिन धीरे धीरे ना कि ऐसे एक ठो सुतवा नाई केहू के दिए के चाही। अभी तो परसैया घेउड़ा, लौकी, कटहर, दुनिया कुल चीज लइके गए हन, दिहन है दखिनहा बहिनी, लियो, लइ लियो, खाई लियो, तोरो सब देहे आगे होइ जाओ हैं। हलो, बनवारी खवाई दियो, और केहू के देख होई तो बतायो। हम एतना एतना सोचिला सबके बारे में। अही मनैया हमें चार पाँच ठू, 10 ठू, 1 किलो टमाटर नाई दे सकत हिन, हैं? एतना कुल पिचासिन होइ गिन दादा हमरे गउँवा के मेहररुए, हम ही नाई बूझ पाइत है। ये हम ही पढ़ी लिखी नाई है, ई नाते हमें जौन बुरबक बनावे को बनाई लिया। अरे कुल पढ़ी लिखी ना, हमें बौरही बनाई देती। हमहू अब बौरही नाई बनाब, अब हम केहू कुछ नाई उठाई दियब। हमरे घर से धुरिया उठाई लेके जइहें तो देखिहें का होइ जाई, बवाल नध जाई बवाल। हे जिज्जी, तू ले जल्दी जल्दी, तू रो, तू रो, धरो, धरो, धरो जल्दी। नाई बहिनी आ जाई पिचसनिया, तब कर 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 करे लागी। ए जिज्जी, जिज्जी हो, रुकी रहो वही, झोरा लइके आई गए हम। ए चोरकट्टिनियो जिज्जी, ठाड़ी रही वही, बेड़ी रही, परेशान ना हो, आई था, तोहर परेशानी कुल झारी था, आई था। हाय राम, अरे मोरी मैया आई गई दादा, दखिनहवा, अब कहाँ जाई? देख ली, देख ली दादा चोरावत टमटरवा, अब कहाँ जाई? रुक जाओ जिज्जी, बस। तोहार आज एक नाई चली हमरे सामने, रुक जायू, जाए के नाई बाटे, हमार पूरा टमाटर चोरा के लेके जात हू तू। या बहिनी, हम टमाटर नाई चोराएन दादा, हम तो आए रहेन ऐसा घूमे, नीक लागत है तोहार टमटरवा देखेन त कहेन चली तनी चला जाई। और हम बहिनी आए रहेन बथुआ थुआ खोटे, आए रहेन साग वाग खोटे, तू काहे हमरे पूरा शक कात थी बहिनी, हम तोहार कुछ नाई चोराए हन। या जिज्जी, बहुत होई गए, झूठ पे झूठ बोले जा रही थी, वही देखी था हम, वही दुरिया देखात बाटे कि ई मोटकी जिज्जी चोरावत बाटी हमार कुल टमटरवा। एक मिली गई हमसे कहे लागी, "अरे, दखिनहा तोहार टमटरवा तो कुल नोच खाए डारिन दादा, ई जिज्जियावा पहुँची ही, हड़िया पहुँची ही दादा, कुल तूर लई गई तोहार टमटरवा, अपन जाओ टमटरवा बचाए लियो, नाहीं तो आज कुल स्वाहा होई जाई।" अरे दौड़ते आए हन दादा, गिरत परत नाहीं डराने, भागत बिगड़त आए हन कि हमार जिज्जियावा कुल तूर ली टमटरवा, बाप रे बाप। या हमार बहिनी काहे गुस्सात हो दादा? कहाँ तहार टमाटर माटर तूरे हन तुहू दादा, इतनी परेशान हुआ थी टमाटर भरे कत्ती। अतना पूरा गजब है तोहरे टमटरवा, उ कुल नाई तोहरे देखात है। जाती नहीं, तुरती नहीं, खाती नहीं, के तुहे रोकत बाटे? अरे तोहार खियत हुए, तू खाओ पियो, केउ रोकी थोड़ी ना तुहे। ई बताओ कैथू तूरियो, ई बताओ, हम ई नाई कही त हमार खियत हुआ हम नाई खाब, हम तो खाबे करब। ई बताओ कैथू तू तूरियो और काहे तू तूरियो और काहे चोरायू, काहे हमसे बिना पूछे आयु हमरे खेत में? पहिले जवाब दइ दियो हम्मे बस। ए दखिनहा बहिनी, चट्टिन वट्टिन ना निहारे, ठीक बाटे? चट्टिन वट्टिन हम नाई होई, चट्टिन होबो तू। सिर्फ हम कौनो चीजिया लाइला, आ लइ जाके दइ दीला, आ ली लियाली, तूर बहाए दियाली, अब पूरा लसा बाटे तोहरे खेते में, आ एक ठो दुइ ठो नाई लइ जाए सकत हू, हमरे घरा दे सकत हू टमटरवा, कि ले जिज्जी चटनी बनाई ले, खाई ले। हे जिज्जी, बस बहुत होई गए अब, अब बहुत नौटंकी तोहार देखित बाटे। हम तोहसे मांगी थे कि ए जिज्जी हमरे घरा ई चीजिया ले आओ, ऊ चीजिया ले आओ, अपने जब बड़त बचत है हड़िया से, तब तो लाइक दिया थियू। हम तो कब्बो नाई कहन कि जिज्जी दइ दो हमें कौनो सामान, या तोरे दुआरे तो कब्बो नाई गएन कि ए जिज्जी हमें कुछ दइ दो, हमारी घटा ऊ घटा बाटे। अपने तो लावे ले, हैं? तो का भे लाइत है? इंसानियत के नाते लाइत है, तू ना इंसानियत के नाते दू चार टमाटर हमें दे सकत हियो, हैं? ली ले दाई सिर्फ रहा लियो तू। बड़ी आयु दखिनहा सखिनहा, बनत हियो बड़ी बड़का अपन महान। पूरा गजायु टमाटर दू चार ठो नाई दे सकत, तू छोट हो जाबू का दे देबू कि घट जाई खाए के, घट जाई नहीं दे देबू तो हम्मे। ए जिज्जी, घटे तोहरे, घटे तोहरे, घटासा तोहरे लाग रहे, जिन दिन तोहरे घटे। अरे नन नन लीले लियो उठाए उठाए, तो घटी नहीं। अरे सुखे का सोचत होइया कि कौन मेर का मेहरारू पाई गन, टंकर पाई गन, टंकर। ई मेर डब्बा तो हम कब्बो देखबे नहीं करेन। अरे जिज्जी, तुहे एक दाई देते ना तो तू हजार दाई मंगती हमसे। इहा कहतू, हे दखिनहवा, बड़ा नीक रहे टमटरवा, और 1 किलो दे दे रे, पूरा गजा तो बाय तोरे खेतवा में, लाई दे रे, लाई दे, थोड़े दे दे, फिर ले जातन। फिर कहते, और लाई दो, वो तो सुखवा खाए खत्म कर दिए, हमरे भरे भइबे नहीं करा, फिर ले जातन। यही नाते तोहसे छुपाए रहन के भी नाई भा टमटरवा, आ तू आई चट्टिनिया चरावे लागियो, अतना तोहार हिम्मत बढ़ गए, बिना पूछे बिना जांचे हली गयू खेते में, बड़क के झोरा ले आई अपने साथे, आ तुरत रही चुपाई मार के, उ तो ना सिलवा बतौती, तो हम जानू नहीं पौतिन दादा कि हमरे खेतवा में कि टमाटर तूरा बाटे। यही नाते हम बचाए, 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 बचाए कि अपने नात बात रिश्तेदार के दियबे। अरे, 2-2 किलो दे दियबे सबके। हम कहे हन कि अरे, हमरे खेतवा में हुआ ही दियो, बस हम सबके दियबे। ओहो, देखो, हम पइबे नाई करन एक्को खाए का भाई, एक्को जो तिउरे हुई, कौन कसम खाई ली। अये आई पूरा महक के झुआरा भरा थी चुपाई मार के, और वो ना बिना पूछे ना जाचे। अब बताओ, ई मेर चटाईपन करबो तू, अतनी चट्टिन भाई हो तू, हाँ? यतना कुल लसा बाटे, यतना कुल फरा बाटे, कौने ढेड़ा में डलबू तू, आय? और कौने नात बात रिश्तेदार के दियबू? नातवा बताओ, तोहरे कामे नाई आई है कुल चिजिया में। अरे पहिले पास पड़ोसे वालन के दियक चाही, जे सुख दुख में खड़ा रही, कि तहार नतवा बतवाई है, पहिले सुख दुख में खड़ा रही है, पहिले जिज्जिए कामे आई है, जिज्जिए, इतना याद रखियो। हाँ, पहिले हमरे सबके दियो लियो खुश करे रहो, तब अपने नात बात के दिहू। आ कौने ढीढ़ हम जाई बाप, इतना कुल देखत हूँ, पूरा खेतवा लसा बाटे। उ तो हम जानी नाई पाएन, लेकिन आयन बहिनी देखेन हमार अखिया तो उज्जर होई गे, काउ कही, ई दखिनहा तू चट्टिन होई गई दादा, ई मेर चोरैपन करबू तो कहाँ बसर लागी? एको दाई बतावे तो चाही कि इतना कुल हमरे खेत में टमाटर फरा बाटे, हैं? हो देखो, उल्टा चोर कोतवाल के डांटे हुए वाली काम। आयु चोरायु भरियु तू और लगावत हो तू हम्मे। कहाँ समाई हे भगवान, कहाँ समाई, बाप रे बाप। जाओ तू जीजी, इमियन निकल जाबू, हम नाई जानत रहन दादा। अब जान गयू, जान गयू ना, तो जानी रहो, हम्मे नाई कौनो फर्क पड़त है। हाँ, हाँ, तुहे कौन फर्क पड़ी? पहले झोरवा दिखाई दियो, कितना भरे है यो, और हमार टमाटर कुल वापस कइ दियो। और तू चाहे फर्क पड़ाओ और चाहे ना पड़ाओ। और इहो बात, एक बात और याद कइयो, हमरे टमाटर का जोन नजर लगायू ना, वापस कइ के जायू। याद रखियो, हम रोज रोज अपने टमाटर में ही नाते लाई थे, हम नेबू टांगी था कि नजर ना लागे। और यहाँ ही चोरइबो करिहे, नजरियबो करिहे। थू, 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 थू। बाप रे बाप, नजर लाग गया हमरे टमटरवा का। हाय राम, जाओ जीजी, यस मियर है तू, ई मियर मेहरारू हम नाई जीवन में देखेन। तू का टमटरवा थू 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 करे हु, अपने ऊपर थुक थुकाई लो, के जाना खटिकिया मुँह, के जाना नजरिया ना गए हुआ, थुक थुकाई लो, थू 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 ना थुक थुकाई पाओ तो हम ला थुक थुकाई दी, थू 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 थू। हम्मे का थुक थुकाओ, तू अपने ऊपर थुक लियो, खखार के थुक लियो, आय, जोन मन करे तोन थुक लियो, ना दो चार मनई के बुलाए थुकवाई लो, का हमरे ऊपर थुक थुकावत हूँ? बड़ी आयु, नजरियो लगाइयो, थुक थुकाइबो करिए, थुक लियो अपने ऊपर, थुक लियो, थू, थू, थू। हे दखिना, बहुत होई गए, बस करो अब, अब बस करो। ए जीजी, वो अपने घर का है। पहिले लाओ झुआरा यहर दियो देखी, और टमाटर निकारी आपन, और जाओ कंगाल होई के जैसे आए रही हो, कंगाले होई के तुम्हें भेजब। यक्कौ टमाटर नाई दियब, टमाटर के एक ठो बियवा नाई तू पइबो। इतना ना समझ में रखियो कि हम दई देब दया खाई के। इतना मोटात चली जाती दिने दिन, और कहाली दुबराए गएन, दुबराए गएन। हाथी बनबो और बियाह शादी में जब नाच करबू हाथी बन के। हे दियक, हमार जे तू बेइज्जती करबे ना, तो हमसे बुरा केहू होई नाई। ई हथिया ना अब तोरे ऊपर चढ़ बैठी, याद रखे ते। काव कहत हे, कुछ आज पइबे हे लागत हे। पइबे? बताओ, बताओ पइबे? दी, दी दो चार तमाचा दी, दी, कि लतवा से कचर दी तोका? आज तो हमसे जिज्जी तू जीत जात हियो ना, लेकिन आवे दियो हमरे बनवरिया का, आवे दियो, जीत नाई पइबो। दोनों जने हमरे सब संघरी वार करा जाई। याद रखियो, झटवा उटवा निचुआ ही का, और पटक दिया जाई, छितराई जाबू मोटका जिज्जी, जौन मोटा चली जातू भैंस यस, और डका लेबो भै लील का खांची भर। देखी ला तो तोहरे घरा जाइले, थरियवा में 2 कुंटल भात रहा, यस लीलाई करेलू। जाओ जिज्जा तू, माँ भारी पेट हो जाए ना, फाटी जाई, फाटी जाई। भूलो ना, तनी कम कई दो खा पियब और चोराइब कम कई दो, बहुत चोरकट्टिन बनी हूँ, चोरऊ। अरे तोहरे यस तोनी फाटी जाए तब्बे अच्छा है। जाओ, ले जाओ, हुर लिहू, जाओ, ठुस लिहू अपने ढोड़िया में, जतना नादा यस भाव आए। नाई चाही हम तोहार छुअल टमाटर। अब देखाई ना परी हमरे खेत में बिना इजाजत के। और चली जाओ नजर के सामने से बस, नाई तो अब बिधुआए जाब आज हम। हाँ, आही टमाटर चुरावे, चोरकट्टिन कहाँ कहाँ। हटो, फुटो यहाँ से, फुटो, हटो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा। Thank you, धन्यवाद।